रंग बरसे भीजे चुनर वाली, रंग बरसे। हैप्पी होली जी। हैप्पी होली, हैप्पी होली। रंग कलरवा कहाँ, जौन हमहू लगाउब? रुका रहा, रुका रहा। ए, बा, बा, बा। हाँ, हैप्पी होली, हैप्पी होली। होली। हैप्पी होली। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, जौन तू खाना बनाए रहू ना, उहे लेके आवा, हमरे भूख लाग गए, होली खेले। अच्छा, ठीक बा, तू बैठा, हम लेके आवा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अच्छा, ये क्या आपके कर फोन आई, होली खेलत के? तो हमरे साली जी के फोन है। कहाँ रखे आप फोन भैया, उठावा। हैप्पी होली साली जी, और बताओ कैसे हो? हैप्पी होली जीजा, हैप्पी होली। का जीजा, तुमको हमारे याद ना आवा? अबकी साली के साथ होली खेले ना हुआ का? ऐसन बात ना है साली जी, तू बुलावा हुआ हम ना आई, रुका रहा, हम अबहीं आवत है। जीजा, आवा, हम तोरे खातिर खीर पूरी बनाई, खाई लिहल जाए, फिर होली खेली। खीर तो तोहरे दीदी बनाए के रखे हैं, तू ऐसे कुछ बनावा साली जी ने, जौन खाए के मजा आ जाए। जीजा, तू चिंता काहे करत हवा? तू आवा, रसे के साथे भांगो पिया जाए। अरे तो ऐसन बात आज हम अबहीं आवत है साली जी, घर वाली जाए भाड़ में। ठीक बा जीजा, जल्दी आवा और अपने साली के रंग लगावा, हम तोहर इंतजार करते हैं। अरे हम तो चले ससुराल, साली के साथे होली खेलने। अरे, काहे इतना बहुत खुश रहता है? अरे बाबू, हम जाते अपने ससुरारी, साली के साथे होली खेलै। सब समझत ही, तू जाता अपने छोटकी साली साथे होली खेलै। अभी भी मौका बा, सुधर जे बेटा। अरे बाबू, जौन मजा साली साथे होली खेले में बा ना, उ मजा घरवाली में ना आइबे। ई बुझे हम जाते अपने ससुरारी, साली साथे होली खेलै। आज हम मजे होगा। जा सर, जा, जा। अरे, अबे तो यहीं बैठा रहन, इतना जल्दी कहाँ चला गया? चला, बाबूजी से पूछ के आवत हूँ। बाबूजी, उनका हाँ? देखे ने का? के का? हमरे पति परमेश्वर के। हाँ, देखे तो, वो तो कहाँ अपने साली साथे होली खेले। वो हमरे बहनी के पीछे एकदम से पगला गया है। बाबूजी, एक दुकान हम आवत। संदीपवा आइब अपने साली साथे होली खेले, चल ओकर खूब पेंटी जाए। चल, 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 चल। हे वाह, देखा हमरे साली कपड़ा टारत ही है, अबे हमका देखबो नाई करे, बस जाए चुप्पे से रंगवे लगाए दे बस जल्दी से। हैप्पी होली साली जी। जीजा, आप आई गए? और का? तू फोन करे रहू तब हम आए, ना, ना आए, अपने मेहरारू से लड़ झगड़ के आ गए। अब हम ये कपड़ा रख दी, फिर होली खेला। हाँ, आओ, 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 जल्दी आओ, जल्दी आओ। आ रही, यहीं बैठो। हम तोरे खातिर खीर पूरी बनाए हैं। खीर पूरी ना खाबे, तू पहले हमरे साथ होली खेल ला तब। अरे इतना कौन जल्दी बा? लइके आवत ही, आप खाई ले, उसके बाद होली खेला जाए। नहीं, नहीं, हम पहले होली खेलब। अरे मोरे माई रे, गाँव के लोग खावत हन। रुक जा, पहले साली जी के अंदर भेजी। वो संदीपो बैठे बा, संदीपो साली वहीं चल, चल लगाओ जाइए। चल, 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 चल। जल्दी जा, जल्दी जा, अंदर जा। चल, सारे। अरे यार, हम अपने साली के साथे होली खेले आए, तो उससे भी सुनाई यार। तू अपने साली के साथ होली खेले, लेकिन हमसे तो उसी के आई। रगड़ा हो, रगड़ा। अरे हटा, हटा, तू से जा, हटा। हमरे जीजा के एकदम से पेंट के बहाई दीन हो। साली तोरे साथ होली खेले यार, देखा तो पेंट के बहाई देन हमका। अच्छा, तू यहाँ आई है होली खेले? लखा जिन। रुक जा, रुक जा, हमार मेहरारू बुलावत बा। का भाई, ये काहे चली आओ? अच्छा, तो तोहार मन हमसे होली खेल के नाहीं भरा, जो हमारी छोटकी बहन के लगे आई है होली खेले? अरे, सड़ुआइन बोलाए रहन होली खेले, एक दे आए हैं। अच्छा? हाँ। चलो, तोहके घरे बतावत हूँ। अगर आज के बाद तू होली खेले गया, तो हमसे बुरा केहू होई ना, जान ले। नहीं, नहीं, अब होली खेले ना जाब साली के साथे। घरे में अंदर जा। हाँ, हाँ, जात है। आवा तू अंदरवा। आवा। हाँ।